हेलो। हाँ बिटिया, का होई रहा? कुछ नहीं अम्मा, बस बैठी हैं दुआरे भैंस बांधिए। वही कहीं अपन देखी टुकुर टुकुर, तोर याद आवत रही, बार बार फोन मिलाइत रहा, मिलता ही नहीं रहा। अरे बच्चा, का है ना, लड़िकवा का जनी का हुआँ गेम वेम खेला करत ही। हाँ बच्चा, फोन कहूँ का आवा तो काट दिया, जाते नहीं ना, लड़िकवा सब वही देखा करत ही। हाँ, हाँ, अम्मा, पता है, भतीजवा होरी हमारी जौन है कि गेम में सब खेला करत हैं। बहुत देर से लगाइत रहन फोन, जात जात अब मिला है। अच्छा, अच्छा बच्चा, और सब बढ़िया है घर भरी? और कहाँ गए हैं सब जने? अरे, अब का है ना अम्मा, धानन के कटवही चल रही, अब तुम्हरे हियाँ अगहर रहे खेत कटि गए, अब अरे हमें हियाँ नहीं कटे हैं, सब कटते ही हैं अब। अच्छा, अच्छा, रोटी वोटी टेम टेम से बनाए जाए, ठीक है ना? सब घर भर खेते में रहत, तुम घर में रहत, तो अच्छे से रोटी वोटी टेम से बनाए दीन करो। अरे अम्मा, टेंशन ना लियो, रोटी दाना तो सब बनौबे करब। अब घर में हन तो का ये नहीं कर सकित है? नहीं, नहीं, बढ़िया है, मतलब बताए दई था तो सब तुम्हरे सहूर है ये। चलो, और सब जनी कहाँ गई हैं तुम्हारी जेठानी, सास होरी? गई अम्मा, सब जनी खेते गई हैं, हम घर में हमका छाड़ी गई अपन घर दुआर रखाव। आ दू ठई भैंसी अम्मा चारा पानी करे के, तो हम कहेन चलो अपन हम कर दियावा करब, आ अपन रोटी दाना बनाई लियाब। नहीं, नहीं, भले है भाई, जब बाहर का वही सब कर रही तो घर में तो तुम्हारी जिम्मेदारी बनता ही है। और अम्मा, भैया भौजी होरी कहाँ हैं सब जने? बस ये भैया तो गए खेते, और जौन है कि भौजी अपन घर के काम धंधा में लागी हैं। चलो ठीक है अम्मा, फिर ये रखी थे अपन जौन है महू थोड़ा काम धंधा निपाट ले, बहुत काम पड़ा है। हाँ, हाँ बहनी, निपाट लियो, निपाट लियो। चलो, बहुत देर से जू लाग रहा, महतारी से बात होइ गई, अब तसल्ली मिली। चली धीरे धीरे अपन काम धंधा करी ले, निपाटे तो है ये, सब जने घर भर यही है, खाना वाना बनाए के अपन धई दई। अब का जानी कहि के फोन आवत है। हेलो। हाँ डार्लिंग, कैसी हो? अरे, अरे, तुम आए हो? अच्छे हैं, सब ठीक है, वहाँ सब बढ़िया है? हाँ, सब बढ़िया। हम कहन देखी का होई रहा, का नहीं होई रहा तुम्हरे हियाँ। मिला आवे कही तो रहन। अच्छा, अबे ना आयो, बस सब जने हमें घर भर कहू है नहीं, नहीं है। अरे, कहू है नहीं, तबे तो ठीक ही है ना। अरे, कैसी बात करत, अब हमार बियाह शादी होइ गई है। अरे, केहू जान जाई तो फिर कही कि इनके यार दोस्त आही, तो का है ना कि अबे कहू नहीं तो मिली जाई है। आओ, तुम्हरे घर के एड्रेस, एड्रेस जानी था हम। नहीं, नहीं, हियाँ ना आयो भाई, हमारे पास काम धंधा बहुत ज्यादा है, समझ गए, हमका इतना टेम नहीं मिलेगा। हाँ, नहीं तो। Hello, hello. हाँ, नहीं तो बियाह शादी होइगा, थोड़े ठीक है। पतोहिया रे! लागा सासू अम्मा देखवाई नहीं गई। का पतोहिया, बैठी कैसे बतलात ही? अरे कुछ नहीं सासू अम्मा, जौन है कि हमें अम्मा का फोन आए गए रहे तो वह बतलाए लागे न है। बस ये काम धंधा सब होइन गए, रोटी दाना बनावे का है, जौन है कि पीटी गवा खेत। हाँ पतोहिया, थोरे रह गए हमें पीटे कहीं, हम चली आवा, हम कहा कि तोहूँ अकेले अबे नई नवेली अबे शादी भई, का जौन है कि अकेले छाड़ी, हरहा भैंसी हमें कसक चारा पानी करिहा अकेले, कसक अपन घर द्वार संभरिहा, ती खातिर हम चली आवा। अच्छा भा, अपने बॉयफ्रेंड का नहीं बुलावा, नहीं तो बहन पकड़ी जाई था हम। हाँ सासू अम्मा ठीक है करे चली आई, ऐसा ना कि अकेले बैठी रहे ना, हमारा जीव बत रहा तो वहाँ अम्मा का लगे फोन लगावा तो उनसे बतलाए लागे ना है। अच्छा, अच्छा दुल्हनी, चलो ठीक है फिर, और समधी उमधी ठीक है सब कहू? हाँ, हाँ सासू अम्मा, सब कहू ठीक है। अच्छा बैठा सासू अम्मा, हम पानी ले आई था। पानी वानी न लाओ बच्चा, पियास नहीं लागे जाने। बहनी पिटाई ली है तुम हमार छोटका, हम तुम्हारा पिटवाई ले, अबे टेंशन न लियो। अरे बड़कई दीदी, हम कहा तुम अकेले हो, तुम्हार देवरानी आई, अबे नई नवेली, वहाँ घर से निकल नहीं सकत, तला हम तुम्हार करवा दई, साथे मिले तुम हमार करवाई लियो। वहाँ तो बहनी न करवाओ तो भाई अकेले अकेले करवाई करी, तब तुम हमार करवाई लिया हो, तो हम तुम्हारो करवाई लिया, अब अपन जल्दी हो जाई। आ थोड़ा ऐसा है ना, दुई जने में पीटे पाटे धान काटे तो मनो लागत, अकेले सार मनो नहीं लागत, कैसे बोले कैसे बतलाए। नहीं, नहीं, वही से तब हम कहा हम तुम्हार कराई लई, जौन है कि, आऊ बड़कई दीदी देवरान तो तुम्हार खाना रोटी दाना बनाई लियात होई, अब घर में तुमका तो आराम है भाई, अब हम कहिया से जाबे, तब ना, ना लड़का छाड़ के आए ना भाई, हम खाना दाना बनउबे जाए। अब देवरान आ गए तो बहनी इतना तो चलो हइये है कि चलो आराम खाना दाना बनाई लई, बाकी तो बहनी काटे पीटे के तो हम ही कहे। अब की साल नहीं, आ सब साल रहे दे, अगले साल वो कहीं साथे ले जावा करब। हाँ, बताओ भैया भाई, साल भर तो सबको नए नए में बैठते है। अरे यार रामू, तुमका मना करे ना कि मैं ससुरे में ना केहू देख वेख लिए तो जानो आफती नहीं आई जाई। अरे यार डार्लिंग, का करी, अब तुम बेह धरी के अपने ससुरे चली आई, लेकिन बिना तुमका देखे जौन है चैन नहीं आवत हमारे। हाँ, एक्कौ दिन तुम्हरे दुआरे देखी तो समझो एकदम झुराई जाई था, झुराई। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, बस तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है। कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है। कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है। अच्छा, आज घर भर तुम्हारे सब कहाँ गए? आज खेते न गए हैं सब जने। का लाए हो ई थैला मा? अरे यार, तुम्हारे लिए एकदम मस्त, एकदम बढ़िया मंगलसूत्र सोने का बनवाए के लेके आए हैं, हमरे नाम से पहिनो, ठीक है? का हम तुम्हारे गटई में डार देइत, बियाह तो भवा है, लेकिन हमरे नाम से एक मंगलसूत्र पहिनो। हाँ, एकदम सही बात कह्यो। ला हमका दिया जल्दी से पहिनी, अब केहू नहीं देख लइ जाई त फिर कल्याणे होइ जाई। देखो कैसा लगा तुम्हारा गिफ्ट, बताओ। पतोहिया रे, के आया आवा? अरे मोरी मैया, अब का जवाब दई? हियाँ त हमारी जेठानी माई सास दोनों खड़ी। अब बताओ, ई मंगलसूत्रवा देख लीन ता तड़का ता। अरे देवरानी, के आए आवा भाई? आई मंगलसूत्र लइके आए। दीदी पाए लागी, अम्मा पाए लागी। हम इनके भाई आहिन। आ तू पंचन ना देखे होई हमका बारात में, हैं? हम बम्बई में रहेन, हमका छुट्टी नहीं मिली रहा बियाहे में हमरी बहिनी के। तो जौन है कि हम नहीं आ पाएन रहे। हमारी अम्मा यहाँ मंगलसूत्र बनवाए के लइके भेजी सी। वो का है ना, भैया दूज रहा है तो कुछ दई नहीं पाइन है। तो हम कहा रहा कि जब अबकी बम्बई से जब लौट के अउबै तो तुमका खातिन सोने का कुछ बनवाए के लइके अउबै। तो वहाँ एक मंगलसूत्र बनवाए के अम्मा लइके भेजिन, पैसा हम लगावा है। तो वहाँ दिए आए हैं बहिनी का यहाँ गिफ्ट। अरे भैया, मंगलसूत्र तो बहुत अच्छा डिजाइन का हवा। काय दीदी, पसंद आवा? हाँ, बहुत पसंद आवा भैया। खैर, बात तो बनाए लइ गयो, हमें तो समझे में नहीं आवत रहा हम का कही। बहुत अच्छा तुम्हारे भाई, भाई भौजाई, महतारी सबको बहुत अच्छे हैं। देखो, त्योहार में बता, सोने का बता सामान भेजिन छोटे मोटे त्योहार में। अम्मा भेजबे भाई तो पहिर के देख लियो ना। लियो, जब इतना कहत हवा यहाँ तो लियो पहिर ली ना, ठीक है? अच्छा लागे तुम्हारे ऊपर, अम्मा से बतउबे जाए। हाँ रे पतोहिया, बहुत नीक लागत, बहुत सुंदर डिजाइन का बनवाइन तुम्हारी महतारी। हाँ देवरानी, बहुत अच्छा लागत, बहुत बढ़िया। इतना बड़ा तो मंगलसूत्र हमरे बियाहे में हमका नहीं मिला, जितना बड़ा तुम्हारी अम्मा भैया दूज में भेजिन। अच्छा, तो अब हमका चले दियो, आप लोगन से मुलाकात होइ गए। हम पूछत ही रहे ना दीदी से कि जौन है कि बड़ी दीदी और अम्मा कहाँ का गई, तो बताइन सब जनी खेते गई। अरे बैठो भैया, जौन है चाह पानी करो, खाना पीना नाश्ता करो, ऐसे कैसे चले जइहो? अरे निखरे दी सासू अम्मा, जिम्मेदारी घर हम बहुत काम धंधा ऐसा थी, धान वान हुआ जौन है कटी रहे। नहीं नहीं, वो तो हइये भाई, कटिया पिटिया तो सब जगह चल रही। तो चलित आज्ञा दिया जाओ भाई, चलित अम्मा प्रणाम, दीदी प्रणाम। प्रणाम भैया प्रणाम। बहुत संस्कारी तुम्हारा भैया है। अरे हमारे छोटकी के मइके वाले बड़े मजबूत हैं सब भाई, सोने का सामान देखा भेजाइन भाई, भैया होर इनके बम्बई कमात ही। अरे हाँ जीजी, अब भाई तुम्हारे नैहरे से हमरे से अंतर तो हइये ही है। हमें चार चार भाई हैं, एक जना आज देखे हो, तीन तीन और हैं। चल ठीक पतोहिया, अच्छा रोटी निकाल दे, हम तो खाए लीन जाए। छोटकी पतोहिया तो खाए भाई? हाँ सासू अम्मा, हम तो खाए भयन। चलो सासू अम्मा, हम तुम खाए लीन जाए फिर। हाँ पतोहिया चलो। भाई हुए तो यही बीत के। हाँ, नहीं तो हमार पंचन के भाई कबो झांकी नहीं हेरती, चाहे गुड़िया से निन्नो रक्षाबंधन भैया दूज कुछ भी पड़े, कौनो मरजाल के 100 रुपये धर दिए हाथे। इनके भाई तो बढ़िया भाई सोने का सामान दिया सब। ई तो रामू बढ़िया गेम खेली गए, हमरे नैहरे का नाव होई गवा, रामू हमरे सबके नजरन में भाई बनी गए, अब तो चाहे जब आई जाए सका थे, आ कहूँ को पता न चली। Hello, hello. Hello, hello. अरे बढ़िया यार, बात बनाए लई गए, नहीं हमका तो समझे में नहीं आवत रहा कि हम का कही। अरे इतना तो दिमाग चलता ही है, अब तो भाई बन गए सबकी नजरन में, जब चाही जब चले आई चले जाए सकी, तो कहीं नहीं। हाँ वो तो भैया है, जब जब आए लेकिन गिफ्ट लइके आए, अब हमें नैहरे का नाम रोशन करे का तुमका। अरे अरे काहे नहीं, पैसा कमी थोड़े हमरे हैं, बाप हमरे ट्रैक्टर निकरवाए हैं, 10 बीघा हमरे खेती पाती हैं, गड़ा धन मिला, कौनो कमी हमरे? वो तो हमरी महतारी भरी राजी नहीं भई तुम्हारे घर से बियाह करे का। अब तुम्हारे घर वाले इतना देनी लेनी कई ना पौती, हमरे घर भरी है बड़वारी भाई। हाँ चलो ठीक है, ज्यादा बड़बत्ती ना मारो, बड़वारी है, जानी जत्ता बड़वारी। अब की आयो ना तो सोने का हारे लेके आयो, फिर देखी तुम्हारी बड़ी बड़बत्ती। अरे सोने का हार तुमका का, तू डायमंड का हार बनवाए दे यार, तुम्हारी खातिर जान हाजिर कुर्बान है। चला, ई तो बढ़िया है, हमारे नैहरे का नाम होई रहा। हाँ, नहीं तो। हाँ, ठीक है, जऊ मनवा जऊ बनवाए के लेके आयो। चलो ठीक है, फिर अउबे। अब मिला के परमिशन अब तो मिलिन के, कौनो टेंशन ही नहीं ना। आ सुनो, आवा करो तो अच्छे से मिठाई उठाई लेके आवा करो, जौने अपनी सास का अपने जेठानी के दई तो हमार नाम निहारा हुआ कि नैहरे से मिठाई आई। अच्छा, अच्छा, चलो, अब अउबे तो लइके अउबे फिर। अब हमका का पता रही कि आज सबको मिल जाई। चलो अच्छा darling, I love you. I love you too. अब फोन रखो, अच्छा नहीं कौआ आई जाई। अच्छा सुनो, अब की जब अउबे ना नैहरे, तो फिर अब की घूमे हुए से चला जाई बाहर कहूँ। अरे यार, याद आवत है, बहुत प्यार करी तुमसे। अब का होई, बियाह नहीं भवा तो नहीं भवा, बाद में यहाँ तो मिलना जुलना करिन सकी थी। अरे बिल्कुल यार, तुम्हें चक्कर में हम बियाह ना करबे, अगर तुम हमरे साथ इतना जिंदगी भर मिली हो तो। चलो ठीक है, बियाह करबो ना करे, नहीं बतउबे तुमका। हम अपने अलावा कहूँ दूसरे का नहीं देख सकी तुम्हारे साथे। अच्छा अच्छा, चलो ठीक है यार डार्लिंग, प्यार तो हमहूँ बहुत करी तुमसे। बाय। हाँ बाय, ठीक रखो। चलो हमका सामान का सामान मिल जाई, हमें नैहरे का ना होई जाई, अब बॉयफ्रेंड हम आवा जावा करी। हाँ, बढ़िया केहू जनबो न करी, अपन भाई बनी गवा हियाँ सबकी नजरन में। छोटकी रे, अब काहे खातिर माँ घोराए रही? बहनी रोटी कम पड़ गया, दू ठे रोटी सेकी दे आए। आइत है, आइत है दीदी। छोटकी, अरे आ बहिनी जल्दी से। का जानी कहाँ का गए, बोलते नहीं ना, बे तो बोलत रही। अरे मोरी मैया, ई के का होइगा? छोटकी, ए छोटकी, छोटकी रे, ए छोटकी। सासू अम्मा हो, ओ सासू अम्मा, दौरी आ जल्दी, छोटकी गिर परी बेहोश होई के। का होइगा रे पतोहिया, ई के का होइगा? का जानी ता सासू अम्मा, हम तो घोरौते रहेन, हियाँ आइन देखेन कि गिरी पड़ी जब नहीं बोली तो। बहिनी, डॉक्टर के पास फोन लगा जल्दी से। Hello, hello. Hello. अरे डॉक्टर साहब, भैया ऐसा है ना, बनवारी के घरे चले आओ, बहुत इमरजेंसी है। अच्छा अच्छा ठीक है, अभी 2 मिनट वेट करो, हमारे क्लिनिक पे कुछ पेशेंट हैं। अरे भेंट वेट करे के टाइम नहीं डॉक्टर साहब, भाई फटाफट आओ, तो बहुत इमरजेंसी केस है। अच्छा अच्छा ठीक, आ रहे हैं हम। आवत ही सासू अम्मा, आवत ही। छोटकी, ए छोटकी। पतोहिया रे, ए छोटकी पतोहिया। हाँ भाई, पेशेंट कहाँ है, बुलाओ। अरे डॉक्टर भैया, कहाँ है पेशेंट गिरी पड़ी है। एमा पतोहिया है का जैन कसक बेहोश होई गई। देखा भैया, चेक करा। अरे माता जी, परेशान होने वाली कोई बात नहीं है, तुम्हारी बहू माँ बनने वाली है। अरे भौजी, हमहू सब कुछ सुन लई गएन, हम पापा बने वाले हन। अब हम दादी बने वाली हन। हम बड़की मम्मी बने वाली हन देवर राजा। अच्छा अच्छा ठीक है, धीरज रखो, कुछ दवाइयाँ लिख देता हूँ, खाने पीने का खास ख्याल रखना पड़ेगा इन्हें। अरे डॉक्टर साहब, तुम लिखा, जौन कहियो जौन इनका लाए के, चाहे सरग नाथन से लावे पड़े, सब लाई लाई खवउबई। हाँ, हमरे घर का बारिश आवे वाला है। डॉक्टर साहब, आप लिख दिया, हम सब दवाई ले अउबई। ओके ठीक, हमारे क्लिनिक पे थोड़ी देर बाद आ जाना, अभी इनके होश जाएगा थोड़ी देर में। पतोहिया रे, ए पतोहिया, उठी जा। हैया उठी जा, मैं देवरानी मम्मी बने वाली है तुम। अरे देवरानी जी, का हुआ, आप सब लोग हियाँ हमरे पास काहे खड़े हो? अरे तुमका पता सेजल, तुम जौन है कि मम्मी बने वाली, हम पापा बने वाले हन। का? मम्मी बने वाली है? हाँ रे पतोहिया, हमरे घर का बारिश आवे वाला है, हम दादी बने वाली हन। अब हम बड़की मम्मी बने वाली हन, छोटकी देवरानी। हाँ, हमका लागत चक्कर खाए गिरी परियन है। डॉक्टर आए हैं का? अरे तुम टेंशन ना लियो, डॉक्टर आए रहे, जौन जौन दवाई दरमत कही हम सब पंचे ले उबे, खाए पिए के ध्यान रखो अपने, बाकी हियाँ काम धंधा करे के कौनो जरूरत नहीं न, भौजी सब संभाल लिया है। हाँ हाँ देवरानी, हम सब संभाल लेबे, तुम बस अपन ध्यान रखो। चलो चलो कमरा बैठो, चलो आराम करो, चलो चलो। जा रे पतोहिया, जा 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 जा, अब काम करे की जरूरत नहीं, जा। अच्छा ठीक है, आप सब लोग इतना कहते हुए है तो। हाँ पतोहिया, 8-9 महीना तोहिका जौन है देखभाल करे के पड़ी। काहे नहीं सासू अम्मा, हमरे घर में जौन है कि बिटिया तो हमरे पहिले से है, एक बेटवा दुई लड़िका है, कम से कम एक और आई जाए, अपन तीनों खेला कूदा करिहैं। अब भाई वंश आगे बढ़ी अपन, काम धंधा करे का कुछ नहीं ना, हाथे का मैल 9 महीना कर लिया भाई, अपन हमारे देवरानी अच्छे से अपन रहिहैं, और जौन है खाए पिए का ध्यान रखिहैं। हाँ रे पतोहिया, तोरे ऊपर बिल्कुल विश्वास, एकदम भरोसा है हमका। हमारी सेजल हमारे बच्चे के माँ बनाए वाली, इससे ज्यादा खुशी की कौन बात है। अब जाई अच्छे अच्छे गिफ्ट दई जाए। केहू दुआरे देखाते नहीं, लागत भीतरे डायरेक्ट जाए के परी। चलो जाई, कौन हुआ अब तो भाईन सब कहू माने हमका, इनके भैया ही। अरे ले पतोहिया, थोड़ा और काहे ले दे बड़की पतोहिया, एकदम बादाम वादाम गरी छुआरा मुनक्का बनाए के सब लइके आई खीर। अरे नहीं सासू अम्मा, ये कटोरी अबहिन जबरदस्ती खवाए, दूसर कटोरी अब हमार खाए के हिम्मत नहीं। अरे छोटका खइहो तब बहिने लड़िका तगड़ा तंदुरुस्त होई, थोड़ा धाकड़ हमारी तना है, जैसे हमार लड़िका सब अच्छे हैं, तगड़े तंदुरुस्त हैं, हम अच्छे हैं, वही तना होई। हाँ, कमजोर लड़िका ना चाहिए हमारे घर का, कहीं नहीं सासू अम्मा, खाए पिए जाओ। अउ का, खाए पिए जाओ सब जने, कतना प्यार करे वाले लोग मिले तुम्हें ससुरे में। अरे भैया रामू आए गए, बैठा भाई अपने भैया कहिया, जानो खबर दई दिहे अपने नैहरे मइहाँ कि सब मामा बने वाले हैं। अरे दादा दादा, इनसे रहाइस नहीं भाई, हैजा गड़ऊ से कहा रहा कि आए नहीं है, संझा बतावा सबेरे दांत फारे चले आए। का सोची रही हूँ सेजल, लियो जौन है कि यही अटैची मइहाँ सब अपने हुए वाले छोटे मोटे भांजिया के लिए सब गिफ्ट लइके आएन। तुम्हारे लिए गिफ्ट लइके आएन है, तुम्हारे लिए सोने का हार लइके आएन, छोटे बच्चे के लिए करधनी, पायल, कड़ा, और जौन है कि पाउजेब, और जौन अच्छे अच्छे ड्रेस लइके आएन, बाहर विदेश से मंगावा अमेरिका से। बताओ भला, कितना मोहात इनके भाई। अबहिन बताओ, थोड़े दिन पहिले दइगे रहे भैया दूज मइहाँ मंगलसूत्रवा, अब दइगे देखो हार लइके आए हैं, अमेरिका से कपड़ा मंगाइन अपने भांजे खातिर, भांजिन खातिर। बहुत अच्छे, बहुत अच्छा परिवार है इनके नैहरे वाले, बहुत तगड़े हैं भाई पैसन मा। ये झगड़ा पोल पट्टी सब खुलवाए दिया है, इनके रहाइस नहीं हुआ था। अरे बैठक न कही हम। हाँ, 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 आओ, बैठो भाई, आओ। बीच में बैठ जाई, बहिनिन भाई तो आहिन। ई है झगड़ा मरवई है हमका। हाँ, हाँ, बतलाई लिया भाई, बहिनी भाई, मामा बने वाले हैं भाई। खुशखबरी सुन के रहाइस नहीं भे बेचारा, कहिया दूसरे दिन दौरे आए। अच्छा बैठा जा, हम पानी लेके आए। सामान तो दिखाई दियो, का का लायो। हले देख लिया, सोने का हार लेके आए तुम्हारी ताई, कहतू रही हूँ ना। अरे वाह, सोने के हार साथे वही मंगूठी साथे वही झाला पूरा सेट है। भैया बड़ा महंगा बना हो ई तो। हाँ, महंग तो बनता भाई सोने के सामान। अरे ई लौंडवा को आए, सोने का हार हमारी दुलहिन खातिर इतना महंग महंग आखिर आए को? केहू खासे अपन नैहरे वाले के दई सकत है? इतना देवार कहाँ के नैहरे वाले कंजूस मक्खी चूस जाई तो 100 रुपया तो हाथे निकलती नहीं तो सोने का हार दिया है। आखिर आए को, यहू पता लगावे के परी। अरे भैया, को आही, पहचाना नहीं ना? अरे बेटवा, तोर सार है, पहचाने चीन्हे नहीं ना, ई बम्बई में रहत रहा। हाँ जीजा जी, हम जौन है कि आपके साले आहिन, बम्बई में रहित रहन, तो अब आए न तो अपनी बहिनी से मिले आए न। अरे दादा दादा, बस पकड़ी ना जाई। हाँ, तो देखे ना होई, हम बियाहे में नहीं रहे भैया हमारी, वो बम्बई में रहे ना, तो जौन है कि अब आए हैं, तब मिले आए, तो सोने का हार लेके आए हमारी खातिर। कल जानिन कि हम जौन है कि हम मामा बने वाले हैं, तो गिफ्ट लेके आए। ये बात कुछ हजम नहीं हो रही हमारे। अरे भैया, सोचा ना देवर बबुआ, तुम्हारे साले साहेब आए, हमहू पंचे पहिले नहीं चीन्ह रहा है। हाँ भैया, वही दिन आवा है तो मंगलसूत्र पहिरा के गवा, मंगलसूत्र लेके आवा सोने का। जब पहली बार मिले आवा, पहले उठी, आज देखा सोने का हार लेके आवा। बड़े तगड़े हैं भाई तुम्हारे ससुरे वाले, ससुराल वाले। इतना तो तगड़े नहीं ना हमारे ससुराल वाले। आखिर ये बात कुछ समझ में नहीं आई, हमका लागत फोन करके लगावे का पड़ी। अच्छा, अच्छा, साले साहेब, अच्छा ठीक है, बैठा भाई, नाश्ता वास्ता दिया जाओ, अपन खाए पिए। बस साले साहेब, 2 मिनट में हम बाहर से आई था, थोड़ा हमारा दोस्त आवा, वैसे मिल लिया जा, फिर आई, बैठो आप। हाँ, हाँ, बिल्कुल, आप जीजा, आप मिला, पूरा दिन मिला, हमका कौनो टेंशन नहीं, हम अपनी बहिनी के साथे रहब। अरे बेफिकर रहा, हमार भाई बहुत अच्छा है, हमार हेल्प करवाए आवा, थोड़ी हेल्प करवाए ली। चलो भैया, कमरा के चला। हाँ, जा भीतरे कमरा में बैठल जाए अपन, जौन है, पानी पत्ता हुआँ पहुँच जाई, जा। भाई कहू आवत सार तो कमरा में घुस के बैठत अपनी बहिनी के पास। अब पूछे के परी ससुरारी में फोन लगाए के। इनके किन कता टोला मोहल्ला वाली बिटिया हमका बताई चुकी, कही बीत गई हैं। Hello, hello. हाँ भैया, का हाल चाल है दामाद बाबू? हाँ, गोड़ धरी अम्मा। खुश रहा भैया, बने रहा, नीके रहा, सब बढ़िया है। बिटिया हमारी कहाँ है? हाँ, बिटिया तो अंदर आई, बता सासू अम्मा। हाँ भैया, का है? बच्ची से कौनो गलती होई गई? नहीं, नहीं, ये पूछा के रहा है कि साले, माने साले साहेब तो तीन ही नहीं है, और चौथे साले साहेब कहाँ से आए गए? बम्बई में कहू रहत का आपका? नहीं भैया, बम्बई में तो हमारे कहू नहीं रहत, देसा परदेसा एको बेटौना नहीं निखरिया, सब घरइन में खेती किसानी करवावत ही। जौन सा करहा वहे भवा। का भवा बेटवा? कुछ नहीं सासू अम्मा, डायरेक्ट तुमसे मिले आए रहे। हेलो, का भवा भैया? बतावा भला, सारिया तो तीन ही नहीं है। बताई चौथे सारिया बने पारी। अबहिन इनका हम ई लग्गे न बताई था। चला भैया, कमरा में बैठा चलती, आराम कइ लिया चले। हाँ, हाँ, बहिनी, ले जा, ले जा, आराम कइ लिया जाए, तोहूँ आराम कइ ले जाए। चाह पानी जा, बड़की पतोहिया लेके भेजाई दे जाए। ठीक है, बैठा भैया, हम लेके आई चाह पानी। अबहिन चाह पानी कमरा का भेजवाई तुमका पंचन का। अरे, ई का कहत भैया, काहे मजाक करत ही? दादा, दादा, लागत सक्का होइगा का? अरे, का भवा, हमरे भैया से ई बीत बात करा जात है? भैया, ई जहिका तुम भैया कहा, तुमका पता नहीं लाग गई? फोन करके पूछी हम तुम्हारी महतारी से। अरे, का फोन करके पूछिया, कुछ समझे में नहीं आवत भैया। अरे अम्मा, भौजी तुमहू पंचे नहीं चीन्हे पाई। तीन तीन भाई, एके चौथा भाई कहाँ से आएगा? पूछा पछवारा जाने की कोशिश नहीं करे, घर में ई मने घुसेरे बैठाए पारी है। का कहत भैया, हमरे कुछ समझे में नहीं आवत। इनसे पूछा गवा तो कहिन बम्बई में रहेन, बियाहे में आई नहीं पावा रहे, तो बादी में आवा है। हाँ, हाँ, भौजी, केउ बताई दीस, तुम पंचे मानी ली हम। अरे बेटा, ई का करत हो? अरे बेटा, पतोहिया जानत पेट से है, ई काहे हाथ वाथ पकड़े हो? छोड़ी दिया हमका, छोड़ी दिया। छोड़ी नहीं, तुमका एकदम से हम छोड़ी, तुम्हारे नैहरे में। चलो, ई लग्गी अपन सामान वामान बांधो। जानती हो अम्मा, अरे इके कौनो बॉयफ्रेंड आया हुआ है बम्बई से, इके जौन है भाई वाई ना आए। दादा, दादा, चुप्पे ठे खा सके लई हम। अरे भैया, हाँ सही कहत, का जाना, वो तो भाग लिस मनिया अपन बैग बिस्तर लइके, अपन सामान सट्टा लइके। तुम का जाने भौजी, ऐसन केहू सामान दई दई? अब तो हमका इके ऊपर विश्वास नहीं ना। ई बताओ पहिले, हैं, ई महतारी बने वाली है, इके ऊपर विश्वास रहिगा है? हैं, सोने के सामान ले ले आए, गढ़ाए गढ़ाए दे रहा है, सब जन के आँखिन पर पट्टी परी है। इका चलो हम ई लग्गिया नैहरे छोड़ के आई, हमका नहीं रखे की का? खा रे पतोहिया, हमरी पंचन के आँखी में धूल झोंके, तोहरी सेवा करी कतनी, तोहिका जौन है मानी जानी। अब बतावा भला, बताइस हमार भाई आए, ओ लौंडवा भाग लिहिस एकदम से। सासू अम्मा, हमका माफ कर दिया। माफ कर दिया, छोटी मोटी बात है। चलो ई लग्गे चलो, माफी ओफी मांगे कौनो जगह नहीं रह गए। चलो, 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 ई लग्गे चलो, अब तुम्हें नैहरियन में बात होई। सासू अम्मा, हमका माफ कर दिया, हमका नैहरे न जाए दिया सासू अम्मा, गलती होइ गई। गलती होइ गई, कौनो गलती है जानबूझ के करी जाए वाली गलती? अनजान में गलती होइ जाए तो गलती होइ जाए। चलो अब तो बियाह शादी होइ गया है, अबहिनो, अरे पहिले चलो करे हुई हो बोल बतकही, लेकिन अब तो कम से कम तुम सुधर जातू। चलो नहीं लग्गे, हाथ ऐठा तुम अबहिन। लइके जा भैया, ऐसी औरतन का हमरे घर में ना चाहिए। तब भाई, तब हम कही दादा केतना सोने का गिपट दीन जात ही। हमका छोड़ दिया, माफ कर दिया जेठानी जी, माफ कर दिया। अब जब गलती होई गए, होई गए। सासू अम्मा माफ कर दी, हमका रोक ली, हमका नैहरे नहीं जाए का। कौन मुँह देखावे जाए अपने नैहरे? चाहे जब मुँह देखाव जाए, हमका यहाँ रखा ही नहीं तुमका। बताओ, चीज बात कौ दिए नैहरे का बखान। हमका नहीं जाए, छोड़ दिया, छोड़ दिया, हमका जान का नहीं। अरे भैया, इका लइके जा हमारे नजरन के सामने से, नहीं तो अबहिन उठउबै डंडा, इका पीट पाट डरबे हम। अरे रह दे सासू अम्मा, काम डाउन। का कहत ना, ई बीत के हालत कंडीशन में यहाँ चाहे वो नीक करिस हुए, चाहे बेकार करिस हुए, ई बीत के हालत में मारपीट न करो, अपन इका सीधे साधे अपन छाड़िया जाए नैहरे। देख लिहा बहिनी हमारी भैया बाबू लोग, ई बीत के आजकल के बिटिया करती, बॉयफ्रेंडन के नाम पर भाई बनाए लिहिन। देख लिहा बहिनी हमारी, अरे बहुत फराडगिरी चल रही, बहुत फराडगिरी, पूछो ना। बाकी बहिनी हमारी आप लोगन का भैया बाबू लोग ये वीडियो कैसी पसंद लगी कि नहीं, जरूर कमेंट करके बताएं। कमेंट बॉक्स में अपन अपन राय जरूर लिखें। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, चैनल का सब्सक्राइब करें, लाइक करें, प्यारे प्यारे कमेंट में अपन अपन नाव और राय जरूर लिखो। काल वाली वीडियो में आप लोगन के जौन है कि नाम जरूर लीजिए, तो सब लोग फटाफट अच्छे अच्छे कमेंट करें। तब तक के लिए बहिनी होरी दिया जाओ इजाजत, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।